मार रही गड़िया। कहाँ सारे चूतर रगड़त रहे सार, तोरे पीछे मारते। बाबू हो, बाबू। नानी बिटिया भाग गई। भाग गई। ई सार मेहरारू के घरे में घुसो रहा है। सारे पाप हैं सारे। इनका सारे कौनो चीज सुझात है? कोयर पाती करे के बा, सरसों तोड़े के बा, इनका सारे कुछ समझ में नहीं आए। सारे कनी का करत रहत हैं। सारे एक मिले सार मेहरारू आई के सार घरे में घुसुरा रहे मेहरारू लइके। एक सारे कनी का भवाटई। आ एक सार हुआ है, बहे तू घूमत होए सार का तहूँ। ए सारे दोनों मिला हमका ले लिया नु भाई। अरे बाबू, हमार बियाह ना करावता। चल बाबू के लेके ले। ये सब लड़कन के सारन से हम गए उबियाई। इनका सारन के कौनो भूत काम भूत करेंगे ना इन्हें। क्या अरे बाबू। का बा? वैसे मार रही गड़िया। कहाँ सारे चूतर रगड़त रहे सार, तोरे पीछे मारते हैं। चल, चल डॉक्टर पास। हम नहीं जाओ भाई। काहे का? बियाह हमार नहीं करावता। ए, सारे बियाहे परे, सारे परेशान। हियाँ हमार काम करत करत गाँड़ फाटत बा। इनका ससुर बियाहे के लाग गया। इनका बियाहे के। ना तू मान ना रहा। ऐसे करना, सब दर्शन करे चला जाते हैं, चला जा। अब हुआँ मनता मान, तोर बियाह होई। हमरे बस का नाहीं, हम बियाह तोर ना करवाए पाऊ। देखे आवत हैं सारे, तो का कई अंडा दे के सारे भाग जाते हैं। चोर कर ससुर, काम तो करबे ना। हम ना जाबे, जा तू, तोरे बस का है। हमरे बस की का हुआ है? हम ना करबे, जा, भाग। चलो ठीक है, जा, जा। जा, ससुर बियाहे बरे सरऊ दुबरान है, इनकर बियाह होई। आवत हैं सारे, देख देख चला जात हैं, सारे दिन में घूमत है, बहसुआई करत है, सारे कौनो काम बूत करबे ना, सारे के तोका देखे जाए, सारे गए हैं विवाह दिन हैं, एक जने बियाह कर दिन ससुर मेहरारू लेके पर आए हैं, इनका सारे इनका। सहेली के बियाह होई जात बा, हमार बियाह है नाई होत है, कन्ने कब करही बियाह ना। बाप है ना, उनका काम में काम लाग बा, का नाई देखात बा, उनका बिटिया जवान होई गई है। वे यही देवी के दर्शन करे से मन्नत पूरा हो जात है। बाबू बाटे ना, निकल ले। कहो बतावा, कुल मूस काट गया यार, कहाँ एकर कान छाव बने, कान छावे बारे घरे रहे हैं। ए भैया, हे, हे, सुनो तो है, तू कहाँ भागी जात रहे? यार राजू, इस बात का ताज हमार ना ही है। राजू, हम अपने आँखी देखे हैं। का बताई, हमारे भाई बकलोल बाटई। भैया, हम देखे तो ओका सचेत कर जात है, अपन ओका जा घरे समझा, कहाँ गई, कहाँ ना आई, ओका तू सब जाना भाई। हाँ, तू समझा, हम भाई चलते हैं, हाँ? जा भाई। खतना आई है न? चला भले है, चला गया खेतों में, गत्ते झोला उठाई, चला जाई। बाबू ऐसे माने हैं, जाए बा दर्शन करे, तो लड़की खुदे मिलेगी। चली जय कुल करी, पाए भासी भैंस गोरू, तो करत हैं। बाबू हो, बाबू हो। का हुआ? का हुआ? अब हाँ? अरे, वो हमके हियाँ आग लग गई। हाँ? हाँ। आग लग गई, सारे के बुतावे चाहे तू चश्मा लगाई, सारे घूमत है यार। तो का? वो वाली बात नहीं ने। तब का हुआ? कहा थे ना? हाँ? फलाने बिटिया भाग गई। भाग गई? हाँ। अरे सारे चल हेर जाए तो कह दी रहे जा दर्शने के, जा सार को मूड समझ। चला अरे भैया। हाँ, चल रे, चला, चला। कहे रहे सरवा भाग का। अब जा हेर जा बेटवा। तो का हम ना, ना चला, दोनों जने साथे हैं। चल, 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 चल। सारे केतना दाई कहे बियाह कइ, बियाह कइ गया, लेकिन बियाह नाई करत बा। हम का बताई, हम इतना समझाए कि देख जवन अटे का हम उहे करखा न लागे के चाही, लेकिन अब जवन हम नाई सोचे रहे हैं, ई जान ला उहे जवन काज होत बाटे। अब का बताई, चली घरे तब इनका हम उनसे पूछी। कौन है? देख के कतो लड़कियों सदिये कइ द्या। आखिर बतावा कितनी बड़ी मोहजरी की बात है जवन है। इनका सहित हम इतना बताई, एक जवन जे गाँव देश में रहत है, जे गाँव समाज में बैठे चौधरियाना देहे बा। का भो भैया, का भो? अरे का बताई राजू ने तोहसे हम कितना दाएं कह जा रहे, कितना दाएं कह जा रहे, तोहरे कुछ समझ में आवत है? अरे का भो, बोले बतिया बताऊ का? अन्ना से कचकचाई भैया क्या? राजू काहे ना कचकचाई? जवन तोहसे हम समझाए, हम कहे देखा बिटियो देख के तो सदिये कइ दे जवन अटे कहाँ गाँव समाज में हमका बैठे तो तोहकत बा हुए। अरे तू सदिया होए का, हमार बिटियो भगी जात बा का? भैया तू तो इस बोलत बाटे। अरे राजू ने कहा एक जने देखे हमका यार बेचारू बताए, कहे तोहार बिटियो भाग गई, बताओ साला तोहार कुल लाग बा। हम भाग गई? और का देखा था, मकई पानी सानी मिल जाए, खेते में घर है, पैरा पाती धरे। ई बतावा, कहो, बतावा, ई सब ऐसे है, बतावा, कौन दिन देखे के मिले? आज बतावा, गाँव देश में का होए, हमका ई बतावा। अरे बिटुआ, अरे कहाँ चली गया रे? कहो भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। तू सही कहा था, झूठ कहा था? अरे राजू, सही कहा था भैया, जवन अटे कहा बता नहीं आई, कहा मंगल सिंह और कहन भैया, तोहार जवन अटे कहा बिटियो भाग गई, ले दे कुल कपड़ा सुनो, सब सुनो भाई, एक काम करा, देखा गाँव के जाने से पहले अब कैसे चला जाओ रे, बिटिया तुरंत ले आया वहाँ पकड़ के। अब हम कहाँ चली, हम जो हम औंठा छाप मनई है जो। अरे भैया, तोका हम का बताई, यही बतिया हम भैया कहत रहे हैं, हाँ, कि बिटिया के बियाह कर, बिटिया के बियाह कर, आखिरकार उहे भला भाग गई ना, अगला मुहर कैसा लग गई। तो का करी जो हम तो कहे तोसी कह जाए, कहे तू ऐसा वहाँ ही जाके उसी बड़ा उधर तो तू है या खुद ही यहाँ। कहे भैया करो देख ताक के कई गाँव समाज हमका राइट बा, तो हमका का करे बात है? अरे कहाँ चला गए भैया? का जानी कहाँ गए भाई, तोहरे के ओनो पता ना, ओनो के पता का खेते में काम करत बाटी, का बताई ओनो के कहाँ, अरे, कहाँ कौन गाँव समाज तू देखो क्या? अरे बोले कोनो फायदा ना, ये लगे चला, चल, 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 चल। अरे बिटिया कहाँ गई रे? अरे पकड़ा। पकड़ा भैया। रुक, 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 रुक। ए, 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 भैया। हाँ। सुन, सुन तो, हाँ। सुन, सुन। देखा नहीं हत्था बाटे ना? हाँ। एक काम करा, हाँ। तू यहीं लगे जा बिटिया के हेरा, हम तुरंत लाठी को लेके आवत है। जितना जल्दी होए लेके आवा, लेके आवत है। हाँ, बुझली। चला भैया तो गए, एक काम करी, अब इनका भेजिन दे बाटी, चली हम घरे। अब कहा हम मेरी सारे कहे लाठी डंडा लेके आओ, बिटिया कहो भाग दे, रहियो सारे। भैया तो चला आया? का करिए, वो है, कहू जो मिले ना, उनका पठाई दिन। अच्छा, पढ़े क्या? हाँ, उनका चला, पठाई। बहुत बढ़िया काम, बैठा। वही आपन है, हाँ। है, ठीक है? हाँ, उनके बिटिया के पीछे जिन पड़ा। उनकी बिटिया के पीछे के न पड़े के बा, लेकिन का करबा, हमरे तोहार तू हो भाई, या तो जौन ते का करबा जौन। अरे भाई क्या है, भाई क्या है सार, लेकिन जो हमार तार बात ना है माने, हाँ, तो का करबा? तो का करी, आखिर ओनकर सारे बेइज्जती है, तो हमरो तोहार तो बेइज्जती नहीं है। बेइज्जती बा, लेकिन पाछे दुनिया ना तो हमका करे के बा, तो ओका खेते में खटे के बा, उनका लफड़ाई करे के बा। सुन ले भैया, अगर उनके पाछे पड़बे ना, जो दो चार रुपया रखे होबे ना, उहो बिचाए जाबा, भीख मंगबा। हाँ, तू ही देखा। हम पैसे कौन हमसे ना मतलब बा, हम जाते हैं खेते में। जा, तो हाँ। ना मतलब का, हमरे कनी रुपया ना बाढ़ी बा, हम चलब खर्च करब। ए गंगा माई आई है तो है गंगा माई। ए गंगा माई, चल तही नहाई, हमका खाली हाथ जिन जाए दो। ए गंगा माई, नहा लेत ही, खाली हाथ जिन जाए दो। हमारा हाथों बात हमारे भैया ऐस करते ही हैं, हम को ऐस कराए हो। हे गंगा माई, तोहरे धाम में नहा आई ही, ऐसे कैसे भेंट करैता जना हमार बियाह। लागत गंगा माई ये लड़की के भेजे हईन। लागत है गंगा माई हमका ये लड़को भेजे हईन। हमार बिटिया पता नहीं कहाँ हेराई के, हेरा कहीं मिलता ही नहीं है। पूरा मेला छान छान मारे। बेटे, हमार बिटिया हेराई गई है अंजलिया, कतौ देखे ना बिट्टी? नहीं काका। अच्छा, अच्छा, देखी कतौ होई है, देखा कहीं। चल तहीं देखा ही कतौ दिखाए बताए, अच्छा? भोलेनाथ मनोकामना पूरा न करे, पूरे मेला भर में छान मारे। दर्शन कई दा, लागत है हमार इच्छा पूरा होए ना। हमरे जोगे के मेला में एको लड़का नाहीं हम लागत है। तू किस तरह मुड़ी देखे? हम? हमारा चला, हमारे महतारी बाप, हमारे इसी बात से है। तोर महतारी बाप शादी नाहीं करत है। कल आज भोलेनाथ हमारे मनोकामना पूरा कर देहेन। हमहू लागत हमार मनोकामना पूरा कर दे। हमार बेटवा मिला ना, कहाँ कहाँ चला गया, का बताई। लागे परेशान कर दिया साहब, घर छोड़ के भाग गया। बोलते ही आगे है रे। अरे यार भैया, का बताए यार, पता नहीं कहाँ बात है। सब बताना आ गया, भाग गया यही मेलवा में। अच्छा, गलती हमरे वो है, ओकर बियाह ना करावत रहे, तो हम कहे जब तुमसे पास कहिए, चला जा, दर्शन कहिए, कहीं भेंटे हो जाए, तो सुबह भाग जाए, हेरत हेरत गए, वो जाए, कहीं कहाँ करवा चला गया। हमारा सवेरे से हेरा। चलो, दुनू जना हेरा जाए। चला, हेरा जाए तब। चलो। भाई, भिड़िए कुछ कम किया तो बा, देख के जान आवत होई। हाँ? हाँ, आवत होई, भिड़िए। हाँ। केका केका समझाई? ये शुरू से नालायक है। नालायक ये नहीं है। कि यार देखे बारे में, तो कहे जो ना, उसको हर रोज लेके घुसले रहते हैं। हम कैसे का करी न घुसले रही, का करी? चल, चल।